अरे भैया, ए, ए, अरे हे माई लोगन, काहे मारत हो बेचारे के? का भय हो? बस, बस। का भय? बतिया का हो? दुइ परानी मैटर में तू काहे आवत हो? तू दुइ परानी मैटर में बोले वाली के हो? हे देखाला, तनी बतावा स्वामी हम के हई? अरे छोड़ा, छोड़ा जाए दा। बियाह कइले हन का? हे, कैसन स्वामी? अरे कैसन स्वामी? अपने मरद के लोग स्वामी कहत अरे हैं। तोहर मरद हन कि मोर? अरे बहिनी भुलाइ गयो, पिछवाड़वा मंदिरे में हमसे बियाह करा रहे। अरे नदिया वाला कितना पार करत है रे। तू सब इनकर मेहरारू हौ का? अरे हाँ बहिनी। नहीं। तीनों जने जिंदगी नरक कइ दे है से मामा। नहीं, इन्हें बाकी नहीं दिए। ऊ दिना कैसे गुजारी। का हो भौजी, का करत हऊ? देखत ना हो, ये तोड़त है मिर्चा दीदी। मिर्चा तोड़त हऊ, बाकी कुछ निक नेवर ना बनावत हऊ। अरे का निक नेवर बनाई, जैसे हम कमात है, जौन तोहार भैया लइहे उहे न बनाई। आज कई दिन से आवत है, तोड़त हऊ, कुछ तड़क धड़क बनावा। अरे तो काहे अपने भैया से कहतू, लौतन तड़क धड़क उहे बनाई दे। भैया से तू कहबू, हम कहबै? ले, हम ना हमार कहा मनते ने, त आज के आज मंगाई देइत हम, जानू ना। सरबत त तू लेहे बाटू, तोहार भैया सुनत बाटेन, हम ओकरे बदे जाई कहा भैया से? हम नाई लेहे आई। तब के हमार लेहे बा? एकदम पीछे लास्ट में छटैया दर्जा बा, हऊ जो तू छुआई है, उन्हां लोगन लेहे हैं, जानू। खात बाटू तू, लेत बाटू तू कुल, जाई हम खाए बदे भैया से कहा? तो हुआ खाली, और उन्हें दोनों मिलक ना कहा था। जौन हई। खियावे को खियावे, नाहीं हम जाई अपने घरे। चला ठीक बा, जौन बा घरे में बनाई देब, चलते ही आज आलू पूड़ी बनाई देब और खीर बनाई देब, ठीक? और कुछ ना बा, इहे बस आलू देखाई ए सीजन में। तो और का, मुर्गा खाबू का? और का? हाँ, तो एने लेके जाता भैया, हमरे जौन बात है ना बनाई देब। मुर्गा खाए। आयो रे माँ। अपना हम खाई ना पावे तो है कहाँ से खियाई? चमकत बाटू, इतना खियाए बदे मरत हऊ। तो पार्टी बा, अगर ना हम लोगन के जरूरत बा, तो तोहई मंगाई खिया देबू का, छोट हो जाबू का? अरे सऊदी वाली हई त जब आवत रहली फोन कइली, केहू लवहू भरे के ना भेजलू। हाँ, लवहू भरे के, मिठिया ना बेटा घरे में बैठाए बाटू। नान नान भतीजी भतीजा है, लावा मिठाई ले चली। भाई भेज दे हो तू। भावे भेज दे हो तू। बढ़िया है। ताहू एक जने गाइन मूंग दर्रत दर्रत छाती पे, अब तू आई है दर्रत। हाँ, तोहरे चवाइया तो 2 बजे अड़से लागत है। हाँ, हमरे का करे जरन हो जाए, जानू ना दीदी, खाली तोहर के जौन लम्बी लम्बी जिभिया चलत बा। ठीक बा, हमार लम्बी लम्बी जीभ बा, दर्रत बाटी ना, हम जाती अपने घरे, जाती हम अपने घरे, तोहने के जरती है बा, मिठैया ना लैलू ना, तो दुकानिये बंद रहे चारी ओर। हाँ, तो जरती ना बा, तू घरे जा चाहे दुआरे, तोहार घर बा, आज न बिहान जाबे करबू। लेकिन ठीक बा, तोहने के बहुत अड़से लागत, हम आ जाई थे। अड़सा मड़सा नाई लागत। जौन ये लंबी लंबी जीभ, आप तू के ना पता हो, ना पता हो। आयो रे माँ। खियाई दिहू। अब तो माई कही देर तब हम चली आ रहे, अब अइबे न करब नैहरे, हम जाते अरे नाहीं दीदी, ऐसे जिन करू ने, तोहार माई अइहे ने, तो जैठे बरवा कुल खींच लेइहे मुड़वा में। अरे जा, वही खींचा, खिंचवावा, हम जात है अब। अरे हे दीदी, जाओ जिन। जा, चाहे ऊपर पड़ाई जा। काउ बताई, का कहिए थे, चली जइहे तो कौन उहाँ गोदर के टांग टूट जाई। सब भेड़ मूती हैं, एक ठे ना मूती तो कौन उहाँ हमार का होई जाई। ऐसे ओन्ने छिना रहे। आखिर बताओ, कौन कमी ऐसन हमरे में रहा और कौन ओकरे में रहा जौन से बियाह कइले है तू? अरे पागल, हम ही सोच रहे ना कि तै जवन हो कि काम वाम करबी, जवन हो कि थक जाबी, हैं? हाँ। और तै करिया हो जाबी। यही बिदा वही लेके आए हैं, ताकि वो काम धाम करी, तो जवन हो कि आराम से रहबी घरे में। हाँ, आराम। अच्छा, इतना जब तुम्हें हमार फिकर रहा, तो एक नौकरानी रख ले होता, तो का जरूर है सौतन लावे की? अरे पागल है, नौकरानी आई तो हर महीने तनख्वाह लेई। ऊ जवन रही तो घरे वाली बात हो जाई ना, वो घरे वाली बात हो जाई, और ऊ ना ओके लाली लिपस्टिक रोज ले जाता देवावे तब ना है, तो ओमे ना खर्चा लागत का? अरे तो टेंशन मत ले, जवन तो लाली लिपस्टिक रही ना, जवन रिजेक्ट करबी त ओके फेंक दी, ऊ कई लेई है। अच्छा, हाँ। ऊ हमसे कहत रहे जवन, हाँ। अरे राम रे राम। हाँ। बहुत सही कहत है, लेकिन एक चीज बा, हाँ। ई कुल बात की ठीक बा, हमसे देख ही ना जा, जाना, हमरे एकदम करेजवा सांप लोढ़त है, सांप। अरे तू टेंशन मत ले, दिने में तो हम उनके साथ रहे, रात में तोहरे साथ रही थे। हाँ, लिया एक नागिन बैठाई दे है मूड़े पे, राती दिन इसका होता है, हम तो अरे तोहे पागल। एक पल ना छोड़े चाही। हाँ, उ बात सही है। देख, अब जैसे ने उ बेचारी जौन आया बने, उ कहे रही, उ जात रही रोडे पर, हम उससे निगाहों निगाहों प्यार होई के तुरंते हमके चला, हमरे घरे काम धाम की जरूरत बाटे। हाँ, न जल्दी गाड़ू, तब हमसे का करे कइल है जब ओसे प्यार होइ गया रहा तो? अरे पागल, तोके तो हम शादी के लिए काहे धूमधाम से बैंड बाजा बजाई थे? हैं? धूमधाम से। तै तो हमरे माई क पसंद नहीं। अगर हमार चले ना तो तोरो बैंड बजाई दे और उहू बैंड बजाई दे, जान ले। नहीं, ऐसे बात ना हो। बहुत सोची थी। उ जवन बाटे ने बेचारी दिल के बहुत साफ है, लेकिन ई बात हो, हैं? ई बात तो माने के पड़ी। हमरा सामने ओकर बखान नहीं करा, जानन ना है, नहीं रहे तो हम साफ कइ देब। अच्छा, नहीं, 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 तू बहुत अच्छी है पागल, हैं? चल, अच्छा, एक काम कर, का बना है बताओ आज? हाँ, आज बनाए है, आलू पराठा बनाए है और खीर बनाए है। अरे, तो कब लेकिन देख ले, तोहे भले खियाई देब, ओके देब ना खाई दे। अरे, पगलान है, उ का उ बनाओ, तोहे खाना ना देत, का बतियावत हो? हाँ, हम कह दे, हम जिन नहीं है, अलगे बनाई बोसी। नाही, अलगे पलगे ना चली। आए हऊ दो जने साथे रहबू। अरे माई रे, देख, उहो आवत बाटे। अब उ चल। हाँ, नदी गाड़ू, ओके देख के तोहर गांड फाटैला। हे भगवान का प्रभु, ई कौने जनम के बदला लेत है? हम तो फंसी गए बियाह कई के भैंसवा ममुआ से। अरे तू तो अब्बे लाली लिपस्टिक बैठी रहबू ये। लागत दूसरे चक्कर में ही का करे? हाँ, तो ढेर बोला जिन, अपने उहे करम करे है तो दूसरों को वो नाई जानत है। अगर हमरे भगवान जाने, अगर दुई तीन ठे लड़के ना भरा होत ने, तो हम तलाक दे के डिवोर्स दे के चली जाई, जानक ना। अब्बे छोड़े, हमरे ऊपर ऐसे कुल लवंडा फिदा रहा था, लेकिन हम कहे तो जाए दे। का हो? का बनाई हो? बनाए कुछ ना यार, देखा हम बस बैठे ही से काम ना चली। अरे, ई बतावा, तू आज काजल लगा हो ना, कसम भगवान कहा थी, जैसे लगे चंद्रमा उतर गया है। हाँ, सही में? हाँ। हाँ, नदी गाड़ू, अब तू लार चुआवे लगा, ये नागिन ऐसे बैठ गई टांका मारे। ए नागिन, हम नागिन ना है, तै है नागिन जानी। अरे, जब हमारा तू माई जानत हो, तब का चली आऊ? हाँ, अब तो ना पेट भर पावत रही, तो हम ही चली आए, तो का होइ जाए? अब माई भर पावत रहे, तोरे आज भरे लागे हैं। अरे, खनवा पीनवा आइटम का आइटम बनाई, खियाई, तबे देखे। हाँ, बात सही कहत हूँ। अरे, तोरे हाँ, हाँ, खिया पिया लोग देखे रहे बम्बई गए टिटहिरी टांगे से रहन। आ जब बम्बई में खिया पिया के लेके चली आए तो का बोल जाते? देखा, हाँ। एन्ने से जब से रहा है ना, तब से देखा हमार बॉडी 18 इंच के होई बोरिया पे। जानन ना है। देखा था वो? तो हम ना बम्बई भेज के पछतात है, जौन ई बम्बई चिड़िया लेके चला है। जानन ना है। तो ठीक है। अरे मराठी गाई दे, गाई तो। बहुत बोलत है। तिज्जा, मिज्जा, गिज्जा, फिज्जा, हे देखा, गिज्जा, मिज्जा, निज्जा, छी, मी, मी ना, अपने उ पेटवा में रखा, जानू ना, फतार गाड़ो ना, डब्बा चुरकिया था, पी ले। अरे नहीं, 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 नहीं। देख, देख, बड़की माई देख के हंसा, देख ले। नदी गाड़ू नहीं तो कहाँ ना मराठी में गाली दे, मराठी में गाली दे। हाँ। गाड़ी तो गाड़ी तो दबाई भीतर चल जा बत्तीसा। हाँ, देखा? बत्तीसा। हम ही कहे चाहत है, हम सबेरे से कुछ खाए पिए ना, हमें कुछ छेवे पिए ना है। हाँ, चला, चला, हम का बोल जात है, हाँ, बनाए हैं। हाँ, खाना खाए हाँ, चला खा, चला खाए, हम खाए देबे अब। तो खाए देबे, ना खाए दे। ए, नहीं, नहीं, मोहनी कह दे। हाँ, मोहनी कह दे। जैसे तय कर रही, हाँ। नहीं, तो मगड़ो, मगड़ो, मगड़ो खा ले। हाँ, अरे भैया। अरे हे माई लोगन, काहे मारत हो बेचारे के? का भाई हो? बस, बस। का भाई? बतिया का हो? तू परानी मैटर में तू काहे आवत हो? तू दुई परानी मैटर में बोले वाली के हो? हे देखाला, तनी बतावा स्वामी हम के हई? अरे छोड़ा, छोड़ा जाए दा। बियाह कइले हे, हे, कैसन स्वामी? अरे कैसन स्वामी? अपने मरद के लोग स्वामी कहत है। तोहर मरद हन कि मोर? अरे तनी भुलाई गो, पिछवाड़वा मंदिरे में हमसे बियाह करा रहे। अरे नदी वाला कितना पाप करत है रे। तू सब इनकर मेहरारू हौ का? अरे हाँ बहिनी। तीनों जने जिंदगी है नरक कई दे है से मामा। नहीं, इन्हें मर्जी नहीं है।